चला सारन का देखी, गइया ये कोर ओर देहे कि ना। सारन दिखात नहीं न, कहाँ हैं सब, कहूँ पी के पलटा तो नहीं ना। अरे सारे दिखात नहीं न, कहाँ गए हैं सारे, दिखात नहीं न, कहाँ गए हैं। देखी, बताओ, इतनी समय होइ गया है, और गइया का कोयर चले नहीं ना। कहाँ सारे न हैं सब, पी के पलटा तो नहीं कहूँ। दीपका, कबे मनीषवा, दीपका बे, अबे देखी धरिया कुल तो नहीं पी के पड़ा है, साले नशेड़ी हैं इनका सबका। साले इधरियो नहीं दिखाता है, उधरिया देख ली, वहीं सारे पी के पड़ा होइहैं, काहे से वही तरफ सारे पियत हैं। रुका, हाँ, हाँ, अबे, ई तो हियाँ लेटा है, कहूँ ना आई। मनीषवा? कौन बे? कबे मनीषवा? दीपका कहाँ है? दीपका कहूँ करत हो, छिनरई करत हो, कहूँ बैठ के, का नाम है, देखा। कहाँ करत, तोका पता कि नहीं का? अबे भैया मालिक, हमको का पता, उ साला कुछ करे, हमसे क्या मतलब है? अबहिन तक कोर काहे ना चला गइया का? गइया का? हाँ। कहा थी कोर काहे नहीं चलाए गइया का? मुँह धोए के मालिक तो जैसे। उठ जल्दी। देखा, देख ले, देख ले, छिनरई करत है सारो। तू हमका बोलत है, काम वही करे। एक अबहिन देखा कैसे पेलत है हम, चला। ई काम धाम छोड़ के हम तोसे मिले जरूर अउबे, चाहे जैसे आओ मिले। मालिक हमार का करिहैं, बहुत ज्यादा करिहैं, नौकरी निकाल देइहैं हमका, और का करिहैं हमका। पहले हरामखोरी बता, हुआँ गोबर काहे ना अबहिन तक बहे? मालिक, गोबर कल हमहिन बाहरे ना, आज मनीष के बहावे गए गोबर। कोर काहे ना दे? कलिया हमहिन चलाए रहे नी। मनीषवा तो बतावत है, मालिक सब काम हमहिन से करावत है, खाली लौंडियाबाजी करत है। कौन मनीषवा? वही तो उन तोरे साथ हो रहा। साला पक्का जंगर चोर है, उ जाके सोवा रहा सारा दिन। कब ऐसे ही कहत है? तुका का लागत है, नहीं लागत का वही है, तुका सबूत दिखावे के पड़े। अब यही खातिर हमका नौकरी निकाल दे, हमका नहीं करे का। अबे रुक ते, रुक, रुक। ते पहले उठ, उठ, बहुत तेज हो। ठीक है बाबू, रखा। बाबू, आज तोरे चलते देखा, मालिक हमार लात मार के निकाल दे हमका नौकरी से। हाँ। हाय गाइज, हमारी आज शूटिंग हो रही है। ये हमारे, मतलब हमारे टीम के मेन मेंबर ये हैं, जो हमारे डायरेक्टर हैं, डायरेक्टर मनीष झाटू। और ये काला कोबरा, ये भी हमारे साथ जुड़ चुका है। और भाई, हमको तो आप लोग जानते ही हैं। हाँ। हमारे चैनल को सब्सक्राइब करें।